अम्मा, भैया हमू जाइत है स्कूल। टिफिनिया उफिनिया रखेउ? टिफिनिया बैगवा मइहाँ रख लिहा हन। चलो भैया, चलो। चलो, जल्दी। सूरज सा चमके हम स्कूल चले हम। जाए। हाँ, अठौं छाँह है, ज्यादा बढ़िया है ना? अच्छा, हे ढकेलू। हाँ। यही बताओ कि तू इंग्लिशिया याद करे हो? अंग्रेजिया तो ना याद करे हन, कलिहा कहाँ पढ़ा गा रहा? हाँ, हाँ, हमहू ना याद करे रहन। और अगर स्कूलिया दुनों जावा जाई तो आज बहुत पेली। हाँ, हाँ, मास्टरवा बहुत पेली आज। हे ढकेलू। हाँ। हम तो कहित है कि स्कूल ना चला जाए। हाँ। या खाना रखे हैं, हाँ, टिफिन, हाँ। और चलो वहाँ मगरहवा वाले मइहाँ पोखरवा में। हाँ, नहावा जाई और खाना खावा जाई, और जब स्कूल का छुट्टी होई, हाँ, तब चला जाओ जी घरे। बप्पा जान गए तब? बप्पा तो गए हैं काम करे, तो वो कहाँ जान पइहैं? जान पइहैं तो बहुत मरिहैं उन्हों। कुछ ना होई। हाँ। हाँ, और चलो हुआँ गढ़ा में नहावा जाई, हाँ। खाना खावा जाई, और ओकर बाद जब स्कूल के छुट्टी होई, हाँ, तो घरे चला जाओ जी। ठीक है भैया। चलो। हाँ, और बतायो ना। हम ना बतेबे, हाँ। भगवान कसम, और तुहू ना बतायो। महतारी कसम, हमहू ना बतेबे, नहीं तो बप्पा बहुत मारत हैं। वो जब पेलत है तब जनता हो कौन मारत है? हाँ। बतायो ना। हाँ, चलो। चलो। चलो, नहावा जाए। यही मइहाँ नहाइबो? हाँ, यही में नहाबे। यही में नहा। हाँ। हमें तो डर लागत है कि कहूँ बप्पा ना आ जाए। बप्पा तो कामे गए हैं, कहाँ आ गए हैं? अब तो हम ही भुलाए गए, हमें तो पता रहा कि कामे गए हैं। हाँ। तो ये ये चलो नहावा जाए, खाए को है तो खाई लीन गा है। हाँ, हाँ। अब नहाई लीन जाए तब चला जाए, अब स्कूल के टाइम यो हो जाए। हाँ। हाँ। हे ढकेलू। हाँ। हम बूड़े लगबे, हाँ। तो तुम्हार टंगवा पकड़ के खींच लिहो। ठीक है, ठीक। हम तो तैरे के जानते हैं। हम ना जानित है। हम जानित है। आओ चलो, चलिए। रुक जाओ, हे ढकेलू, एक तनी खोल दो। चलो, चलिए। तब तक तू निकारो, हम नहाइत है। हाँ, हाँ। सब्जेक्ट अच्छा लगता है? कौन सब्जेक्ट अच्छा लगता है? बैगन। सूरज सा चमके हम स्कूल चले हम। बलमुआ के बल्लम, बलमुआ के बल्लम, बलमुआ के बल्लम। नहीं कुल हमें मास्टरवा से पिटवाइन रहा। नहाओ, नहाओ, अब्बा तोरे बप्पा से अब्बा बताई थी। अब्बा तोरे बप्पा से अब्बा बताई थे। ए ढकेलू, ना नहवाओ, ए ढकेलू। ए, मछरी, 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 मछरी। तू गलत बात ना करो यार ढकेलू। लिखब पढ़ब सब ऐसे तैसे छोड़ब भाई। बड़ी दिक्कत है दादा, गरीबी बहुत खराब होत है। जाई दिहाड़ी करी, ओकरे बाद किसानी करी, तब खवाई पियाई जियाई लड़कन का अपने। अरे दादा, वाह रे आई। हाँ, यही बार। लाओ दो, आज गर्मी आज बहुत है। गर्मी तो है ही है। हाँ, आज गर्मी तो बहुत है एकदम। देखा था पसीना आई जाओ। लाओ, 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 लाओ। ए काका, ए काका, ए काका। का बा? अरे तोहार लड़कवा कुल नहात है पोखरवा में यार दोनों। अरे नहात का है, कुल पढ़ा गए हैं। अरे हम काका अपने अखिया से अब देख के आए हैं अब। अरे अखिया से देखा हम गए मेहरारू हमें बताएं कि कुल पढ़ा गए हैं। अरे काका हम जब बताई तो अब देख के आए हैं। अच्छा। हम अपने टकला कसम खाई थे, अब देख के आए हैं। अब जान ले दोस्त, अगर झूठ बोलो तो यहाँ हथवा ना रही तो हम। काका तू, आय? हम झूठ बोले इनके बोल। चलो तब आए थे, चलो दादा हम आए थे। अरे मने हो देखो, कौनो तरीका से पढ़ाई लिखाई थे, तेरा मेहनत से कहा तो बता। अरे काका ना पकड़। अरे ये छोड़ दे, ए, काका दे। इतना मेहनत से रुपया आवत है। हम बजाई थे, तू नाचो। ए ढकेलू। हाँ। गनवा गाओ, गनवा। हाँ। गड़हिया में मछरी मारे, गड़हिया में मछरी मारे। अरे, अरे दादा। हे काका, हे काका। हाँ। ए, वा देखो, वा कुल नहात हैं, वा। हम कहे रहे ना कि कुल नहात हैं। हाँ रे। हाँ? चल, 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 चल। अब आओ काका, हाँ, मैं कुल स्कूलिया में यहाँ पर यहाँ देखिहैं तो मरिहैं मैं। अच्छा, तैं जा, तैं जा, तैं जा। ससुराल आ गए। बताई था भाई। बताई था। करा था, था। चार बार बताई था। बताई था, रुको। बताई था मैं। मछरी मारे गड़हिया में भैया, मछरी मारे। हे गड़हिया में दुनो सारे नहाए, गड़हिया में सारे दुनो मिला नहाए, गड़हिया में, निकल सारे, निकल, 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 सारे निकल, निकल, सारा वो नहीं, या बस्ता बहाए है। अरे निकल जा, सारा नहीं, काट डाल पर कुल का। सारे नहीं के, निकल, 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 बाहर निकल। अरे निकल, निकल, निकल जाओ, सारे मार डाल तो, निकल, निकल, निकल। मारे हो ना बाबा। अरे निकल तो बताई, हम तू बताइबा का करे रखा है? निकल। मारे हो ना। निकल तो ना, निकल, निकल, हाँ। निकली तो बप्पा, हाँ, मारे हो ना बप्पा। निकल, निकल, निकल यार, निकल यार, निकल यार, निकल यार, निकल यार, निकल यार। चलो, तो हाँ, बप्पा, मारे ना बप्पा। मार। बैठ, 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 बैठ। अब ना मारियो। हाँ? अब ना मारियो। के कहता नहाए खातिर? अब ना नहाए बस। के कहता नहाए खातिर? अब ना नहाए बस। के कहता नहाए खातिर? अब ना नहाए बस। के कहता? ढकलुआ लेके आओ। अच्छा, नौवा आवत है का? आय? यही बोलाएला रे बप्पा। के कहे? हम बप्पा ना बोला ना। हाँ। ये हमसे कहे ना हाँ। कि वो मास्टर साहब मरिहैं, हाँ। वो अंग्रेजी याद करे आओ। अरे, हाँ, बैठ, कहे ना याद करे हम। बैठ, बैठ, दोनों में बैठ, दोनों में बैठ। अब सही सही बता जाओ। दोनों जने सही सही बता जाओ, हाँ, सही बता। बप्पा, हाँ। भाई भगवान कसम कहते हैं, कहीं ना कि चलो हाँ। हम विद्या कसम खाए कहते हैं, ये बुलाए लेके आए बप्पा। विद्या कसम। भगवान कसम, छड़ाऊ ना है। ई बताओ, मने इतना रुपया के लाया था, पढ़ाई था तोरा कुल का। बप्पा तोहार कसम। मार, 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 हाँ, झूठा, झूठा कसम खा देते कुल, हैं? भले बताओ, कब से चला था कुल रे? कब से करत है कुल? हैं? हाँ, बप्पा, कैसे ए, बप्पा, ये चार-पाँच इन्हें घर से लेके आया है। हैं? ते चुप रह, ते चुप रह, ते चुप रह, तू जाए पागल। ते कहता नहीं, हम जाते पागल है, पागल है। अब तो साले, आते, हैं? हम इन्हीं बुला लेके आया कि खाना रहा खावा जाई और पखरम नहावा जाई। अच्छा, मतलब खाना बनाए के अम्मा दिया थी, हाँ, कि बच्चा हमार पढ़े जात है, पढ़े जात है, पढ़े ना कहे जात है, नूना जरे, हैं? बताओ, का करबो? हैं? अब नहीं। अरे बताओ रे तै कुल रे, दिहाड़ी में 400 रुपया मिला था बप्पा के तोहरे, आ फटहा कपड़ा पहिन के जाइत है, आय, अपने जमाना में जब हम पढ़े हन, इका रे, का झाँकत है, झाँकत है, खा रे। उ बैगवा में देखत रहे। बैगवा में देखत है, बैगवा में देखत रहे। मुझे 400 रुपया मिला था दिहाड़ी। आय, हम पढ़े रहन जब, आय, 5 तक पढ़े हन, लेकिन कौने तरीके से पढ़े हन, हम ही जानित है। कब्बो फीस ना दे पाए हन। आय, तोरे लोग का पढ़ाई लिखाई थे, बड़ा आदमी बन जाबो, आय। हमरा नउवा होई यादव जी का लड़का है, अरे बहुत पढ़ा लिखा लड़के हैं, बताओ, आय? इतना ज्यादा तोका लोग का मानित है, और मोहाइत है, कब्बो कुछ नुकसान भवा, कब्बो जौन मांगे कॉपी पेंसिल जौन मांगा था सब दिया जात है, हाँ, आय? बापा। बताओ, तनिका लिहाज ना है। रोटियां निकाले, टिफिन यहाँ पे खा। हट रे, हट, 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 साले, का हो रे? हैं? बताओ, हाय रे बाप, पगलवन का हम का करी? इनका को का समझाए तो सारन का हँसी आवत है, नहात है। या मेरी यार है, या मेरी यार है। हम परेशान हो गए तुमसे। चल ले, तै कुल ऐसा कर ना, चल तै कुल सामान उठाओ, कपड़ा लत्ता उठाओ अपन, चल ले घर, घरे चल तो बताई तेरे को का। चल ले। ए! चल उठा। उठा, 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 उठा। चल, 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 उठा, उठा। बस्तावा, बस्तावा के उठाई? हम आज कच्छवा खोलबे हैं। कच्छा नहीं खोले। चल, चल, चल। उठा, उठा। आ, ये क्या कर रहे हैं? पता नहीं बप्पा। चल, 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 चल। चल। इधर। बात ये है? तो है कि डर के मारा तू का देखेन? हैं? 50 रुपया का। चल, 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 चल।